अही रे दादा, अही रे ददई, ई देखो कुतियनौ कइहाँ चूल्ह के लगे बियाइ गई, बच्चा दइ दिहिन चूल्ह के लगे। अरे तुका कहूँ भुसैला उसैला नहीं मिलत रहा है कुतिंडो, यहीं बिया गयू। और अभी तो बहुत तेज गंधा रही है। अरे हम चले का गए इतने से थोड़ी दूर घर मा चौर निकारे, तब तक कि कुतिंडो यहीं धई दिहिन बच्चा। अरे ददई, कितना बच्चा दिहिन ही। अरे ददई, अब फोन करे के परी, झिनकुआ के बाप का बुलावे के परी। इका बहाइए न बहिरे तो ये ठे बना न जाई फिर खाना, फिर खा लेहैं जौन मन कही तौन। झिनकुआ के बप्पा के लेके फोन करी, आ जाती तो फेंक देती कुतिया कुतवा, पिलवा पिलिया, सबका बाहर फेंक देती, हमसे तो ना होई। फोन करी, अब का करी, बहावे तो परबे करी, चूल्ह के लगे कहाँ बैठाए राखब इनका। Hello, hello, hello. अबे फोन नहीं उठा रहे हैं, पता नहीं कहाँ बैठे हैं घुस के हैं। अब मेहरिया का फोन आए तो उठइहैं नहीं, और अब दूसरे का आवा होत तो उठा लेती जुरते। हेलो, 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 झिनकुआ के बप्पा, हेलो, हेलो। हेलो, का है? घर ते निकरन नहीं कि तुमका काम आन पड़ा? का काम है, बताओ? अरे कुतिया हियाँ बियाई गे चूल्ह के लगे, चूल्ह के लगे कुतिया बियाई गे। अब तो का करी, अब हम खाना वाना नहीं बनाइबे। कुतिया का आओ बहाओ बहिरे, 10-12 बच्चा दिहिस है, इनका और कहूँ ठौरी नहीं मिला रहा। जल्दी आओ, कुतिया परेशान कइ दिहिस। ई हमरे नामे लिखा है? जब जानत हो कि ई टाइम पर कुतिया बच्चा दे रही हैं, तो फिर देखे के नहीं चाहिए तुमका, सतर्क नहीं रहे के चाहिए। अब हमरे नामे लिखा है कि हमहीं बहाइबे? अब कोई गति देखो, कुतिया कुतवो होई गए हैं होशियार, चूल्हे के लगे गरम गरम देख का बिया गई, कहीं कि तापा करबे और बिया जाबे। कुतिया कुतवा बड़े होशियार होई गए हैं। आ रहेन हैं अब्बे थोड़ी देर मा, रास्ते में हन, अभी आ रहे हैं। लागत है वही जनम मा तुम्हार जीजी रहे, तुम्हरे जीजी के सौरी परी है, डिलीवरी भवा है। अल जल्दी आओ, जल्दी आओ। मजाक न किया करो यार तुम हरदम। आ रहेन हैं, अभी फेंकब, तुम तो फुकिहो नहीं, तुमका गंधाती हुई, हमका खुशबू दे रही है, तो आ रहेन हैं, तब फेंकब आए। नाही, हमका महकती है। ई काम खाली मनइन के हुए। जब घर मा कोनो अनहोनी होई जाती है, तो मनई, आदमीन का ई काम करे के चाहत है। मेहरुअन के काम ई ना हुए। मेहरुअन के काम हुए खाना बनाइब और खाना चौका बर्तन करब, खाना परसब खवाइब, ई काम मेहरुअन के हुए, ई काम मर्दन के हुए। तो देखो यार, कई बच्चा बियान ही, वही तना से झउआ उआ ले आई बहावे खातिर। कई बच्चा बियान ही, देख लियो तनी। देखो यार, हम देखब ओखब नहीं, 10-12 बच्चा बियान ही है, आई कहिया और इनका फेंक के आओ। देख लियो तनी, बिलायती कुतिया तो न हुए, बिलायती कुतिया के पिल्ला बड़े महंगे बिकाती हैं। अगर बिलायती कुतिया होई तो ये कोठरी मा दई दियब, फेंकब नहीं, कोठरी मा कई दियब, वही मा बैठ के दूध पियइहैं। तनी बच्चा तनुक बड़े होई जइहैं तो बिका जइहैं फिर महंगे। बिलायती कुतिया नहीं है, तुम बिलायत मा तो रहत हो, जो यहाँ बिलायती कुतिया बियाई है, ये देसी है, देसी। ये गाँव के जब घूमा करती ना आवारा कुतिया, वही कुतिया आए। और ये बिलायती वाली कुतिया ना है। और जल्दी आओ तुम, दिमाग ना खराब करो, हमरे रिस ना लगवाओ, जल्दी आओ। अरे आ रहेन हैं, फोन कटिहो तुम तबही तो जल्दी अइबे। फोन काटो तुम, आ रहेन हैं। अब सुखवा का फोन लगाओ, बुला लियो सुखवा का, हम अकेले ना बहा पाउब। ये देखो कुतिंडव का, ये बिया गई और तुमका ठौर नहीं मिला रहा। खेते खरिहाने हमरे बिया जातिउ या फिर घर के बाहरे बिया जातिउ, तुमका दुई रोटी देत। यहाँ बिया गई है, एक एक रोटी का मोहताज कैले तुमका कुतियो। ई देखो, खड़ी हैं बुलडोजर के जैसी। कहूँ चले जाओ तनुक, तो जुरते फोन करिहैं, "कहाँ हो, कहाँ हो? जल्दी आओ, जल्दी आओ।" अब का मुँह टुकुर टुकुर देखत हो? चलो जल्दी का बहाओ, खाना वाना नहीं बनाई खाए, जल्दी से बहाओ, खाना बनाई, मुँह न ताको तुम। हम अकेले न लइके जइबे, तुमहू साथे में लागे के पड़ी। चलो, झउआ उठाओ, एक एक ठो पिल्ला भरी और लई चली बहिरे फेंक के आई। और कुतिया का जगाओ, कुतिया चुप्पे सोए रही है, दूध पिया रही है, तो कुतिया का जगइहो, तबहे तो बाहर जाई। हम न लागब, सुखिया का बुलाओ और सुखिया का लइके जाओ, उन्हीं बहइहैं, बियाह उनका नकचात है, हम उनके घर का काम न करइबे, हम बहावे न जइबे। अबे सुखिया का बुलाओ, उनका गर्ज होए तो बहुवइहैं, नहीं तो बियाह उनका होए नाई देब हम। हम न कहा जाबे सुखे से, तुमहीं जाओ कहो जाए। सुखे कौनो काम नहीं सुनत हैं। और जा कहूँ कह दिहो कि कुतिया चूल्ह के लगे बच्चा दे दिहिस ही, तो वे कतऊ ना अइहैं। और उनका चुपके से बुलाओ, फिर लेके चले फेंकवाए के आवे। हाँ, हाँ, हम चुपके से फोन करीती है और उनका बुलाईती है कि चले आओ सुखे भैया, कुछ काम है। तो फिर अइहैं जब, तब उनसे कहि द्याब कि चलो पिल्ला फेंकवा दियो, तो ब्याह तुम्हार होत है, करवा दियब, नहीं तो फिर ब्याह न करवाइब। जाओ करो फोन, तुमहीं बुलाओ, देखो आवत है कि नहीं, बहाना बहुत मरिहैं फिर सुखे। अच्छा चुप रहिहो 1 मिनट, फोन हमका करइ दियो, फिर देखित है कौन बहाना करत आई सुखे। हेलो, हेलो, सुखे, तनुक घर आ जाओ भैया, कुछ काम है तुमसे। तनुक आ जाओ घर, कुछ काम है, फिर काम सुन के तुम चला जायो। भौजी, अरे ओ भौजी, कहाँ हियो बड़की भौजी? घर में नहीं हो, दुअरवो पर नहीं हो, अंगनवो में नहीं हो, कहाँ हो भौजी? हम आ गएन है। हाँ सुखे भैया, हम तनी इहिया हन, रसोई मा आई जाओ, खाना बनाईती है, यहीं आ जाओ तुम। हाँ भौजी, आ गएन है हम। बताओ, का काम है भौजी? कुछ काम होए तो बता दियो, हमरेउ काम है। जाए रहेन रहे बजारे, तो तुम्हार फोन पहुँचा तो हम कहेन भौजी के सुनि आई तबही आई। अरे हमार सुखे भैया, अरे गति न पूछो भैया, अरे हम बना रहेन रहे और चूल्ह के लगे कुतियऊ बिया गई, तो हम कहेन कि लाओ सुखा बुला ले, सुखे भैया कहिया तो थोड़े पिलवा पिलिया बाहर फेंकवा दिए, थोड़ी मदद कर दिए सुखे भैया। हे भौजी, ये तुम्हरे चूल्ह के लगे कुतिया बियाइ गए? अरे ददई, 10-12 पिल्ला बियानी है। भौजी, अब तुम बनइहो कैसे? बहुत गंधाती आए। अरे सुखे भैया, तनी इका बहुआ देतियो तो बहुत नीक रहा भैया। अबहीं झिनकुआ के बापो आगे आए हैं, पाछे तुम आए गयो, थोड़े बहुआ देतियो तो बहुत नीक रहा सुखे भैया। अरे हमार भैया, तनुक मदद कइ दियो तो थोड़े पिल्ला पिल्ली बाहर फेंकवा दे भुसैली मा। ठीक है भौजी, अतना चिरौरी करती हो, प्यार से कहती हो, तो बहुआ द्याब भौजी, लेकिन हमरे बियाहवा मा तुमका नाचे क परी, काम करवावे क परी भौजी। तो बस भैया दीदी, अब हम आज विदा लेती है। तो भैया दीदी, हमहू इजाजत लेती है और नए हो, वीडियो पसंद आई होए तो भैया चैनल को सब्सक्राइब कर लियो और वीडियो को लाइक कर दियो भैया। हाँ भैया, अब इजाजत दियो और चैनल पर नए हो तो सब्सक्राइब कर लियो। मिलता हूँ अगले वीडियो मा।